ए! हाँ भैया। क्या कर रहा? कुछ नहीं भैया। अरे बोतलें खाली परी हैं, इनका लगाओ ना, पी पी के रख दीनो। ठीक भैया, और 13 नंबर पर टेबल साफ करो। पहले बोतल लगा ले, टेबल साफ कर ले। हैं? ज्यादा पढ़ नहीं है का? छोटू जब देखे, छोटू, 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 घुस जा। छोटू, अबे 100 रुपया मांगा, चड्ढी लावे के तो दई ना सके, बनियाइन फटाही पहनी दिन चड्ढी। का खाई हो तुम? सही से बात करो। क्या लोग? का हुआ? कुछ नहीं भैया। क्या है? भैया, हियाँ है तो सब, सब बासी है। बासी? देखात तो तुम नीक सुग्घर के, कहाँ हियाँ आके फंस गए? अच्छा। का बताई, 3 महीना होइ गए हियाँ हम फंसे हैं। हाँ? हाँ, पैसा 1 रुपया नहीं दे रहा है। हमका 100 रुपया मिल जाए ना, हम सीधा हियाँ से टेढ़ी होइ जाब, हमको निकरे या नहीं मिलता। ऐसी बात है का? हाँ। अच्छा, चलो ठीक है, मैं दूसरे होटल में खा लेता हूँ। हमका ना बताओ। ठीक है, ठीक। नहीं, हमका मारत रहो। अरे नहीं, नहीं, तुम्हारे ऊपर बात नहीं आएगी, ठीक है? ठीक। मैं निकल रहा हूँ, दूसरे होटल में खा लूँगा। क्या हुआ भैया? अरे क्या खाएं तुम्हारे यहाँ? बासी खाएं क्या? बासी? और क्या? तुम्हारा ये बोल रहा, बासी यहाँ मिलता है खाना? क्या? कस्टमर बन जा रहा? सेठ जी, मार न देव, नहीं समझ लेव, आज के बाद तुमहिन बर्तन धोइयो जाए। हाँ, 3 महीने होइ गए, 1 रुपया नहीं दे आए। तो कस्टमर भगा दे हो तुम। का करी, जब हमका तुम पैसा नहीं दे रहे हो, पैसा दे तो हमारो मन लागे। फटाही बनियाइन पहिन रहे हैं, जौने आवत हमरे गाँव के एक दिन आए रहे, वो थूक देन। तो कह के आए रहो कि हम तुमका काउंटर में बैठाइबे, काउंटर में नहीं बैठा रहे हो। काउंटर में बैठा आए हो तुम? यही खातिर तुम कस्टमर भगा दे रहे हो सबका। आस्तीन के सांप पाले हैं हम। तुम्हें तो कह रहे हो काउंटर में बैठाइबे तुमका, और यहाँ बर्तन धोवा रहे हो। ककहरा तो लाठी चली, काउंटर पर बैठी हैं। बताओ, आदमी का भड़का रहा है, बता रहा बासी खाना का। ऐसा लग रहा है तुमका पड़ा दे, नचा नचा मारी में तुम सही हो जाओ। अब हमार घर वाले यहाँ भेजे ने। हाँ भैया, पानी बोतल दे। का बता रहा? घर वाले आए, हमार भेज देने, तऊ वहीं हम झेल रहे नहीं, हम हियन एतान के काम नहीं, हम करी बर्तन धोवे वाला। बोतल भरो या करो, दिन भर कामेन करते रहो, सोवे के एको टाइमेन नहीं दे दे हैं। आए? बैठे बैठे सो रहे हो, जहाँ पाओ तुम सो जा। फालतू काम बता रहा। कै बजे? 3 बजे तक जगावत रहा। कितना हिसाब हो गया इधर? इधर आ, बताओ, हिसाब बताओ अपन। हाँ, करो हमार हिसाब। काल 100 रुपया चड्ढी लेके मांगा, पैसा न देव 100 रुपया। चड्ढी तुम्हार कै दिन में फाट जाती? कै दिन में फाट जाती? 2-3 महीने नहीं चलत का चड्ढी तुम्हार? अबे लाव रहा है, कब महीना हो गया? कहाँ, जब गाँव से आए रहन, होई से लइके आए रहन। होरिन का? हाँ। तो होरिन के चड्ढी लाई फाट गए? औ का? का वो स्टील की बनवा दे रहे हो का? काहे टी शर्ट पहना? तुम हिसाब कर रहे हो ना, हमारा हिसाब करो, हम जा रहे हैं, अब ना हम रुकब। चलो अच्छा, अबे शाम वाले बर्तन धो लो, तब तक हम हिसाब कर रहे हैं, फिर जाओ। शाम वाले बार तो 3 महीना से होइ गया ऐतान करत, का तो शाम के धो लो, सुबेरे धो लो, हिसाब कर रहे हो, हिसाब हमार करो, हम जा रहे हैं, हम ना करब। अरे अब रात में तुम कहाँ जाइयो यार, तुम सुबेरे चले जाओ। देखो तो कौतान शरीर है, जब आए रहन कंडा हंस रहे हैं, झांकर साही बन गए हैं, हमारे अम्मो ना चीन्हे पाई।